एक तो राखी नजदीक आई है, एक महीना बची है, सोते चली जाई अपने घरे, जाई रखिए बांध आई। एक महीने पहिले से तो हम हमेशा जाई थी, तनी तैयार वैयार होइ जाई तो ओकरे बाद फिर निकली। पर रखिए में लेबे का, अबे एक महीना पहिले रखिए ना बिचाते। चला बजरिया में जाबे, का बोलते हैं, गुड़ उड़ लइ लेबे और देखब राखी उखी देखी कम मिलत है, कुछ नहीं तो धागे लइ लेबे, बार ओर झाल ली। लिपस्टिक लगा ली। जब लगावेलू तू लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू कमरिया, कमरिया करेला पलाप, लालीपॉप लागेलू। अरे नीक उक तो लागत ही, तैयार वैयार होइ गई ही। अब सोते ही निकली, पर अबे तनी घाम लागत है, ज्यादा है। और का करी, जाई तो हइये है। सोची भी सुबेरे सुबेरे चली जाई, मतलब कि उतना ज्यादा टाइम ना भया है। पर अबहीं अगर और तनी टाइम जाब तो मतलब खाना वाना चुक जाए तो का होए, खाना वाना बनाए ना यही। चलत ही अब जाई पहले सामान वामान पैक करत, वही टाइम होइ जाता नहीं कि ना, सामान वामान चलिए पैक करे, जल्दी से चलिए। चली अब भौजाई के बकायदे लुटबो करबे, सब देखा कितना कितना चीज मांगी थी। चली सामान वामान रख दी, फिर ओके बाद चली जल्दी से। एक तो राखी नजदीक आ दिया, एक महीना है राखी अबे। एक ठी जौन हमार नकटिनिया बाटे, नंदिया हमार आवासी होई, अब एक महीना पहिले ना आवत हई। जना जौन कुछ रहे सब खाए पी के खतम कई दे। और आवत के का अइहें, गुड़ ले अइहें, नहीं घोन लइके अइहें, कहिया घर में दे दे, नहीं छोटकी दीदी के होए तो उनके में से लइके, बड़की दीदी के होए तो हुआं से लइके बांध देइहें राखी। और राखी का पइहें, अबहीं देखा, कहूँ धागा लइ लिहें, कहूँ का लइ, कहूँ कथरी के धागा लइ लिहें उसुक के, उहे बांध देइहें। का जनी कहाँ से पहुँची आवत, ई आवत जान ले, ऐसे न हमरे आगिन लागत। बड़की दीदी आवत तो सही रहत, चाहे जौन सब लइके आवत ही खरीद के, और अच्छी है। ई जौन छोटकी है, बहुत डाइन है, ई आवत ना, तो सब घरेन वाला चीज एहू लेके दौड़त है। अब बोल देता नहीं कि तो लड़ाई में सबसे आगे तेज ही है। कानी कहाँ से हम जानते ही, अब पहुँचे वाली होए, एक महीना पहिले न जब देखा तब आवासीन रहा था। बहुत डाइन बाटे, कानी कब, कानी कैसे ई बाटे। अबहीं कहे अउते बन कहे, "का रखे भौजी, लावा दिया, खाई पी, नहीं तो का कहत हन, सोनरो मंगा, सोनरो बोलाए है, लावा का रखे है, लावा दिया, दई ओई दिया।" लई ओई ली, और बड़े बड़ा चीज लइहें, छोट चीज कहे नाई। झुमका अगर हम यही कुछ पहिने होई ना, तो सब लई लिहें उतरवा के, ई बरे अब रख दे उतार उतार के, ई बरे अभी कुछ तो बहुत खुश ही, न घमो लग गए, अब जात ही, इतना खुश ही, कुछ कहा ही नहीं, एकदम जात ही अपने घरे हो। और आज राखी बांधे जाती, खूब लुटबे करब, मजा आए एकदम, चलते ही अपने घरे अब कह के। जैसे कहे भगवान का निकाल से पनौतिया आउ गए। एक तो इहे डेराते रहे, अरे भौजी, हम आइ गए। आइ गए का करी, का मुड़ब चढ़बू का आइ गए तो? ले हमार झोलवा लो। झोलवा लो, रखा झोलवा, जानती दुकानी कौन के कहाँ झोला लग गया, एकदम दुरिया से गंधात बाई। तो कहाँ गंधात लागत है? ये कि बिल भया है, बताई न, 4-5 साल का होइ गया रहा तो का ई करी? डिजाइन है ना, न्यू फैशन है। हाँ, डिजाइन उजाइन नहीं हटे। अच्छा, पनिया उनिया लावे के दे दिया। पनिया उनिया हमरे हइये ना आया है। ले, बोतल है, ले, पी ले। चला, तोरे इतना जुहान। हाँ, हमरे ये तो जौन तोरे का जुहान है, जौन तू लेके दौड़ी आऊ। तो का करे आया है? राखी बांधे आई है। राखी बांधे, एक महीना पहले क्यों राखी बांधे आवत तोरी जैसे? इतनी खुशी रहे, हम कहे चलिए एक महीना पहले भौजी खुश होइ जइहें। एक महीना पहले खुश होइ जइहें। बताई ना, बजरिया उनका रहे, रखिए मिलती नाहीं रही ही। तो रखिए भाई एक महीना पहले कहाँ से मिले, दौड़ी आओ और को कैसे गुड़ ले गए रहे, का बोलते हैं, अच्छा गुड़ बहुत महंगा रहा है। ये का बोल गए, का बोलते हैं, भाई इतना बड़ा पट्टा लीने, हम कहे जितना चार पांच भाई जितना है, देखा, इतना उनके होइ जाए, उतना उनके होइ जाए, उतना उनके, उतना यार से बांध चाहे छुट्टी। ई का बाटे? पट्टा है। पट्टा का होई? राखी बांधबू? ये बांध देबू। तोहरे इहे जुहान है? हाँ, तू का करी, अपन मुहरे के का कोचा है जोन यहाँ? ए भगवान, तू इतना बोला, तू इतना लेक्चर देती, जैसे मुझे आई। तू लेक्चर ना दे, तू हियाँ आए हैं राखी बांधे, बतावा, बहुत नीक झोला झंडी लेके आए हैं मंगती नेस के। ई झोला, का बोलते हैं, 10 साल का होइ गया है, समझू? जब आऊ तब ये तोरे की झोला और तोरे कुछ जुहात ना का करी? अच्छा, सोनारो वोनारो बोला है, गहना हमका का देबू? सोनारो वोनारो खाली ना बेटा, छुट्टी ना है हो गई। तो रखिए भैया, हमका का देबू? रखिए बंधैया का दी, जोन जैसे लेके आए हैं तो कुछ अच्छा, जा, जोन की तू अब देखे बहुत बड़ा ये तीन कलर के झुमकवा पहिने रहू हो, जब आरू अपना घरा से, और ये करधनिया पहिने रहू, जाकर से लेके आ तो वही हाँ, वो सब कुछ ना दे, वो हमरे नैहरे के है, ठीक है, वो तो आए हैं मोबाइल बैठी है। अपने नैहरे बरात की हमको कुछ दीने ना रहू नैहरे से। हाँ, जोन शादी में दे रहा है, सब बेच खोच के खाई गए, वो भी आया है, मजा कर ले। अम्मी कहाँ गई? खेते गए हैं का? अम्मी हाँ गए हैं खेते में, घास छिल रही हैं। अच्छा, जा लेके आओ, गहनो वहनो दिखा दे तनी। जात ही देखब, गहना वहना देखब, होए होए ठीक, नहीं ना देब, अपन औकात ना देब झुमका, बता देते हैं। हाँ, जा लेके आओ पहले। ऐसन तू करत रहा, देखा। इनके का पता, अबहीं देखा लेके आ तो देखा, हम सब ले ली थी, चिंता जिन करे। या हिन बाटे दे, हमका दे। पहले ज्यादा लबा लबा ना करा, ठीक है? बहुत ज्यादा लकलका जिन करा करा। लेके तो कुछ ना है, ले में का मोबाइल है, का बड़ा घौदा भरी के। ये झुमका कहत रहू? ये झुमका देब ना, ये झुमका हम अपने नैहरे पाए हैं, ठीक है? अच्छा, देख ली तनी की। हाँ, दिखाए के रख देते ही। और लिहू जिन। ले देख ले। देखा ही हमरे काने कितना नीक लागत है। बहुत नीक लागत है तोरे खाली कान छू छू के, इतनी छोट के बाली पहन के तो दया नहीं लगे तनी दे दे। दया वया हमरा ना लागी होगी, अच्छा, ठीक है? धनिया वनिया दे दे। इतनी छोट के फुलिया दे दे, कुछ ना देता। या एका देख ले, एका अब की हमरे अम्मी दीन ही हमका। का दी? अच्छा, बिछिया ले ली का? बिछिया उछिया कुछ ना लिया, ठीक है हमें। या, इहे दीन। बताई दी सब छोड़, तू हमका इहे दे दे। काहे दे दी? इहे ले ली। काहे का? इहे तनी ठीक लागत है। अरे सोने न देब, चांदिये के दे दे। एका हम अपने पहिनबे, ठीक है, अपने भैया के शादी में। देखा, हमरे ऊपर खूब नीक लागे, देखा। नीक लागे। दे, अच्छा, तू हमार नहीं, ऐसे नजरिया दे, वो समाज टूट टाट जे। अब जा तू अपने घरे, हम कुछ तोका देब ना। अरे, अब देबू ना कुछ? ये तोका दिखाए तो रख दे, अब का लेबू? तो दिखा के ले आ रहू। हाँ, हम कहे देख ले, नीक है कि ना नीक है। जब तो है, जैसे भौजाई का आग लगे, बर जाए दिन दिहाड़े। हाँ, दिन दिहाड़े बर जाए। ना? इतना दूर से मनई चल के आवे, तनी की उ करे कि कुछ दे देंगे। एक महीना पहिले आए यहाँ, अब महीने इनका दे दुई दी जना, राखी के दिन फिर लड़ाई लागे। हम जाते हैं, जा। हाँ, जा। का गोड़ वोड़ कुछ नहीं कर। हाँ, हाँ, जा, तू जा, जरूरत नहीं है। आओ जिन हमारे दुआरे आशीर्वाद करो। कहानी कहाँ दौड़ी आए बतावा, इतना गहना बहुत मुश्किल से हम बनवाए ही, और वही मेरे का दे दी, तो हम का पहिनबे? अपना पहिने रही है, उतार के सारा रख देंगे, आवे लगे तो हम मांगती बन के ही। जय भले गई।